दे। अबहीं जाए के आराम मिला। लागत बा गोहूँ तैयार होइ गए बा। हमरे दुमिला आए कोई घर ही में सोत है। ए बम्बई से जुल्फी रखाए दखाए, हमसे अंग्रेजी झारत रहे। अब देखा झगड़ू दादा चढ़ाए हैं, अब पता लागे यही में आइके गाँड़ पटके, यही गोहूँ में घामे में आइके गाँड़ पटके तब मजा आए, तब देखा मजा आए। अंग्रेजी झारत रहे ना, ठीक बा। रे रंभौना है रे। ए, तब पूछा इनसे का हुआ है? आगे का हुआ देवर जी? हम जब ऐसे ऐसे चली। अरे रंभौना, अरे निकलत ना है, इस निकलबो करे चलते हुए घर ही मार जाओ। तब लौंडा पीछे लगी। अब जब पीछे लगी, तब सोचे कि खोल के देखी, और जब खोल के देखी, अब तो लौंडे भागी। अरे तो जुल्फी रखाए हैं, आज जौन बा लौंडिया वन की ना है। ए, अंट गोंटे not मजाक, हम एंड डेंजर, आगे खंभा पीछे दुकान। एकदम मस्त है देवर जी। बहुत बढ़िया अंग्रेजी बोला। अरे बहुत बढ़िया हमार देवर अंग्रेजी बोलत है कि। अच्छा ठीक बा भैया। अगर हम न होती, हाँ, तो बम्बई नहीं बसती। हाँ। हाँ। सुनिए, सुनिए, हमको भी इंग्लिश सिखाई। हाँ। हमको भी इंग्लिश सीखनी। What, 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 what is? ए, जवन कटरीना कैफ बाल रखाए का है ना, और मेहरारू लाए है सिल्वर सेठी जैसे। और तू, जवन बात जूही चावला से मेहरारू लाए है, अब गहरा है, मोछ रखाए है, और सब जने बैठ के ही आपन गजल्ला जवन काटत है, एक काम करा, हंसिया उठावा और चला, गोहूँ कुल काटे के बा, अब बरसात होए वाली बा, अब जल्दी से चारों जने हंसिया लइके गोहूँ वाय काटा। यानी हुआ थे, ऐसे गुलगुल लेके लगाया है। और दादा का बोली, गाल हमार फटी। चला वहीं अब खेते का बोलिंग, का घुसिंग, का निकलिंग, अब पता लागे। मजा हट, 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 हट। हाँ। ओके, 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 ओके। कोई चला कुछ भी गोहूँ नहीं। काटे के बाद जवन ये अंग्रेजी झारा था। अरे गोहूँ क्या है? गेहूँ जौन बाटे ना, जौन रोटिया बेलत है ना, या, या। वो गेहूँ एक बनत है। या, या। हाँ। Good, good. उहे जौन बाटे, अब गेहूँ खेतिया में होई गई। ससुर, चार दिन का बम्बई का चला गया, कुल गया तो भुलाए। चला कल्ले में गोहूँ काटा, नहीं जौन बा, अबे दादा हुरी है, वही लठिएला तो समझ में आए। अरे चला तू हो छोटका। हम ना जाब गेहूँ काटे। अबे हम जौन बाटे काल्हे फेशियल कराए कारण हमार पूरा फेशियल खराब होइ जाए, हम ना जाबे गेहूँ काटे। का करूँ छोटका? देख ले भाई। अबे देखत हो, काल्हे इतना महंगा हम फेशियल कराए का है, अब हमार पूरा चेहरा बर्बाद होइ जाए, हम ना जाब गेहूँ काटे। या, या। पहले बताइ देती। चला गेहूँ काटा, जवन ई फेशियल कराए का हो ना, वहीं चला ना बुढ़वा फेशियल तो निकाल ले। बस दुनिया चबरम तो फेशियल शुद्ध होई। बड़ी फेशियल वाली भय हो। ए, सुना, हाँ। हमहू ना जाब। वो फेशियल कराए का है का, उनसे हम कम है का? अरे माही, कम तो ना हो का, हमरे दुई भाई फाजिल है। हमरे दुई भाई हमहू ना जाब। या, या। ए, चल रे भैया। तू अपने के लइके चला, हम अपने के लइके चलते, चला। ए, चला फिर, चल फिर, चला। हम जाब। फट, फट, फट। चलो। अरे मेरी टोपी। हाँ, देखा, तो डांस करत चल रहे। अरे, गोहूँ काटत बब्बा वहीं हू लल्ला, हू लल्ला होइ गए कहा। हाँ, देखा, गोहूँ काटे जात है, तो सब मेला देखे जात है। नहीं दादा, गोहूँ काटे कहा तो वह हमरे सब कहीं चला काट आई। अरे, चला काट आई तो यही वेशभूषा में जाबा। हू लल्ला, हू लल्ला। तब का करिए, का बदले के पड़े? जाके का बदला, कपड़ा बदला। आ तू सारे जवन बा डांस करत है। फटिंग। चल कपड़ा बदल। बदली। फटिंग, फटिंग। कपड़ा बदल के आवा। हम जानत नहीं है, तोहार अब अच्छा पकड़ा। अच्छा पकड़ा। हू लल्ला, हू लल्ला। और इनका जा, पकड़ दिया। तू पकड़ा। चल क्या काटा? मैं का खूब सुनराए काम ना चले। बैठ के वही घर में जवन गुजुल्ला मारत या दुनो जनी। किसान के देखा, जात है वहाँ हीरो बन के गोहूँ काटे जात है। बम्बई ना हुआ बच्चा, ई देहात हुए देहात। A few moments later. चला यार, जौन बा घंटा हिम लगाए है। चलिंग? तब का? हुलल्ला, हुलल्ला, हुलुलु, हुलल्ला, हुलल्ला। अरे, वो बम्बई में नौकरी ये करते हैं। ऊ लल्ला, ऊ लल्ला, not hot, ऊ लल्ला। चला भैया, चला, ये यार, काटे के अरे, ये क्या होती, गोड़ी में बाजती। अरे, का सारे लड़के का होती, गोड़ी खुजा खुजा होता, खुजा खुजा होती, खुजे खुजे होती। काव खड़ी अहा? चला काटा। अरे काटा का, हमार मुँह का हो? गेहूं काटब ना करौले बानी जेठऊ फेसियल, गेहूं काटब ना करौले बानी जेठऊ फेसियल। हम ना काटब। अरे तू फेसियल कराए हो, एक जनी जुल्फी रखाए है, तो ई गेहुआ के काटे तब? हम ना जानित, ये मोटकऊ काटे। खाए खाए भैंस भए हमरे मेहरारू को मोटकऊ ना कहियो। या, या। कहा? हाँ, ये का जान लियो। नहीं, हमरे मर्दे का जो तू जुल्फियावा कहबे तो हमहू तोरे मेहरारू को मोटकऊ कहबे। हे पतरकऊ, ई जौन बाटे फेसियल उसियल लागे ना, और एक जने जौन तहार भतार आए है बम्बई से जौन जुल्फी झारे ना, उनका कह दिया जौन बा सीधे काटा गोहूं इनसे। या, या। और चला बैठ के गोहूं काटा। बड़की आए हो तू, अबे जौन उ बन के। हम काल्हे इतना महंगा फेसियल कराए का है, हम ना काटब गेहूं। वो का कुल हम ना जानी। फेसियल ना बर्बाद करे के बा। वो का बर्बाद? इतना पैसा लगाए फेसियल कराए ही, हमें ये धूप में जर के हमें अपन फेसियल ना बर्बाद करे के बा। बस, चपर चपर बहुत तोहार जबान चलत बा, चल गेहूं काटू। मोटका तू चुप्पा रहो। तू चुप्पा रहो ना, तोहार झोटिया बन नोच के बहाय दियब, और इंग्लिश ये खेते में ना लागे। या, दुई जनी आपस में लड़त है, हमारे सब बैठा है, सब काटा है आपन। बैठा। कहियो काटे या, ना या, है। या, या। हाँ। या, या। बड़की वो बनी है ये। गेहूं काटल। उठा तो। का कहू? मोटका कहन है, कहो हम जौन बाटे हे देखा, मोटकऊ कहत ही, जिसे खवाए हो मोटकऊ कहत ही यहाँ। हम उतना चौड़ा पहटा जौन बा काटत है, तू पातर पहटा कटबू? हम पातर पहटा काटब, तू चौड़ा पहटा काटा। हम ना काटब, जा वहीं। बहुत तोहार हो देखा। तू जा चौड़ा पहटा काटा, हम पातर पहटा काटा। तू जाओ का, तू यहीं काटा, हम अपने पहटक लगे काटब। हम, तू खाए खाए भैंस भए हो, पातर पातर तू काटा। हम जौन बाटे। ढाई दिया, दिया कला। मारो। मटकी, या, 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 मटकी कहाँ रे? या, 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 या। या, या। मटकी मारत बा। शांत रह, अभी काहे मारत है? अरे, देखत है, हमें भैंस निहारत ना। अरे हो। या, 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 या। ना, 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 या, या, या। आवे पकड़ के तो खराब हवा। अरे, हमरे मेहररुआ पीट डालत है रे। अरे, चड्ढे खुली। या। उनकी मरतो। कि अपने मेहरारू ना बोल पाते तो भगवती धाई ना। हे देखो। मरे गए। या, या, दोनों जने, या, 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 मत की कहा। या, या। माई, तू का जानत है? या। ए, अब, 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 मजा आए? इनका देखा। बहुत मटकी, मटकी इनसे कमजोर है। आए रहू ना। हे देखा। मजा। फेशियल के। अरे, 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 दादा। खबरदार, खबरदार। ये देखा। मारपीट करे था यहाँ है। चल लड़की का। अरे सबका यहाँ झगड़ा करे ताई भेजे रहन कि गऊ का ताई। अरे, ई बड़ा छोट कुछ नहीं चाहे, जानत बा। ये काम कर, तो सब हिलल मर जाबा। एक काम कर, सब जा घर का। भागा, घर में से निकल जल्दी। ये तो हमार भंडारी छड़वाई। हमारे वाला था। जा, जा, जा। भागा, भागा। ए, ए, लड़का ना छेड़े नहीं का, चले। या, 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 चलो। झगड़ा तो ये तो ना देखत है ना। एक काम करा, चला भाग, चला घरे। चला, हमको कटा लिया, मशीन से कटा लिया। अरे दादा, नहीं, जा, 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 जा। दोनों मिला। ये सारे तोहरे सब जवन दशा कर दिया, गेहूं का काटा, ये महाभारत खड़ी कर दिया यार। भाग जा घर का, घरे में रुके, अब कोई नहीं, खेत में दिखाई ना पड़े यार। हम खेत में जौन बा करा लिए खेती। वो देखा, वो भेजन जौन बा, चला गेहूं काटे। यहाँ आए के लड़ाई के है सब जने। का बताई भैया, जवन